अवधी के अरघान के दर्शकन का अमरेंद्र अवधिया के राम राम। अवधिया के डायरी कार्यक्रम मा आज पेश है रमई काका के फेमस कविता धोखा होइगा। हम कहा बड़ा धोखा होइगा। हम गएन याक दिन लखनउए, कक्कू संजोग वैस परिगा। पहिले पहल हम शहर दीख, सो कहूँ कहूँ धोखा होइगा। जब गयन नुमाइश द्याखे हम, जह कक्कू भारी रहै भीड़। 2 तोला 4 रुपैया कै हम बेसहा सोने कै जंजीर। लखि भई घरैतिन गलगल बहु, मुल चार दिनन मा रंग बदला। उई कहिन कि पीतरी लय आयो, हम कहा बड़ा धोखा होइगा। मुआछन का कीन्हे सफा चट्ट, मुँह पाउडर और सर केस बड़े। तहमत पहिरे, अंडी ओढ़े, बाबूजी आके रहैं खड़े। हम कहा, मेम साहब सलाम। उई कहिन, अबे चुप डैम फूल, मैं मेम नहीं हूँ, साहब हूँ। हम कहा, फिर यो धोखा होइगा। जब गयन अमीनाबाद हम, कछु कपड़ा ले बजाजा मा, माटी के सुघर बहुरिया जहाँ खड़ी रहै दरवाजा मा। हम समझा दुकान की मलकिन, सो भाव ताव पूछे लागेन। याके बोले, यह मूरति है। हम कहा, बड़ा धोखा होइगा। धँसि गयन दुकाने दीख जहाँ, मेहरेऊ याके रहै खड़ी। मुँह पाउडर पोते उजर उजर, और साड़ी पहिरे सुघर बड़ी। हम समझा माटी की मूरति, तब सारी पर जब हाथ धरा, उई झझकि भखोरि खौखवाए उठी। हम कहा, फिर धोखा होइगा। ई रही रमई काका के कविता धोखा होइगा। वीडियो और कविता केस लाग बतावा जाए। पसंद आवा हुए तो लाइक कीन जाए, कमेंट कीन जाए, साझा कीन जाए और बतकही चैनल सब्सक्राइब कीन जाए। अवधिया के डायरी मा आज अतने। अगले अतवार का फिर मिलब, तब तक के ताईं राम राम।